और झुल्लुल भाई, का हाल बा? का बताई भाईवा, बहुत बुरा हाल बा। घरा वाले चाप चढ़ाए हैं, खेत भर द, खेत भर द। इहे भाईवा सुबेरवा से आए, इहे यार कुल भरे बाटी। का बताई राव, ठंडिया के नाते गड़िया फाटत रहे। घरे वाले से जब कहब का ये बियाह कइ दे, बियाह कइ दे, अब की ठंडी में करत है, अब की गर्मी में करत है। इहे कहन भाई का यार 32 साल उमर होई, दाढ़ी आई है, रुढ़ाई गए है यार। बियाह शादी करे होते रच कुछ गर्माहट मिलतई। और सुनावा भाई भंगरू, तोहार का हाल चाल भो, कैसे कटत बा रात? जवान हाल तहार भाई, वही यार, हम लोग जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा, मशीन चालू, पानी बंद बा। ए भाईवा, तब तो राजू मोर्चाइ गए हो है। मोर्चाइ गए सरवा, वही हाथ गाड़ी सहारा बा। हाँ, लेकिन यहाँ जब जनरेटरवा चालू करत ना, तो मजे के राजू गरमाए जात देहिया। हाँ। गर्मी आई जात है। हाँ। और सुने तो रहे राजू, तू पहले कौनो से बतियात रहा। अरे का बताई सरवा, एक बहुत कचकचवा माल फंसाए रहे सरवा, लेकिन का बताई सरवा, यही यार गर्मियन सरवा धोखा दे दी। हाँ भाई, जब तक रही हो मजे के सहारा रहा हो। बहुत सहारा राजू, रजाई नाई ओढ़े के पड़त रहा। अब तो सरवा लगा ये ठंडिया मूत निकल जात हो, जवन ठंडी भयंकर परत बा, हाँ? अब सरवा एक नंबर होइ जात बा रजाई में, चुचु कोहिम चीखुर बा है। यार, तो सरवा बड़ी गंभीर समस्या। ला बीड़ी उड़ी पिए, ला, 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 पिए राजू, कुछ गर्माहट आवे। ये गर्माहट ना आवे कुछ। पिए, पिए, पिए। लेकिन एक बात बा, बिने बियाहे के भाई ने बीड़ी ने सुरती कहाँ खटाई बा, इतना मान ले, समझा? हाँ। अगर भाईवा ना घर वाले बियाहवा कइ देते ना यार, का बताई ना, का बताई भंगरू भाई, एकदम करेजवा एकदम जुड़ाई यार हमारा भाई यार। का बताई ना, तोहरे दास्तान हमारा एक रहा। तारा बियाहवा ना भे का भाई? अरे राजू, का गया थे बाबू एकदम देखुआरी करे गत रहेन यार। पायद भाई ने तोहरे जैसे बताए ना, बहुत जबरदस्त माल रही। समनवा आई ने, आए तो देखता ही मान में ना, यहाँ से यहाँ तक झनझनाई पूरा। और उसके बाद समय के हिसाब से कहेन कि जाई लड़किया लड़की आपस में बतिया लें। आए तो जैसे हड़वा पहुँचे, तुरंत ही ने हथवा ही पकड़ लेगा। अरे तो लड़किया थर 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 कांपाई लाग। अरे हम कहे राजू बेहोश जिन हो जाऊ, हम तो डराई गए। एकरे बाद लड़किया पूछे, "का करत है?" हम कहे, "ढलैया करे जाइत है।" अरे तो भैवा का बताई, मारे सी भाई नदी गाड़ू, हम का याद करे बाटी बीएससी एमएससी, तू करा था ढलैया और पढ़ा था 5 में, हम तोसी बियाह करब। अरे तो भैवा पूरा चकनाचूर होइ सपना, और वहीं से चलाए तब ले से आज तक उहै जान ल भैया, कतहु उहै कुकुरात है, कतहु उहै कुकुरात है, जिंदगी झंड होई। अब यह देख ले का होई बा शरीर। भंगरू भैवा है, ये थोड़ का और बचा बाटे, होई जाता है। खेत बारी ठेहुने जाए राजू, आवा चली का कहिया घरे, लड़कियन बच्चा झुठना ही मरत है ठंडी में, ठंडी पारा अरे लग जाए। नाही भैवा राजू, रख लाइनी है, टिक जात, होई जात तो चलित का जात है, 5 मिनट लागे और। और भैवा, पोद्दान ठीक बा जय राम। भैया, जय राम, जय राम, जय राम। आवा बिरादर, आवा, और का हाल बा? बा ठीक है भैया, ये हम घूमे टहरे चला है तो का सही के देखे, का करत आत गए हैं? गणिया तोहरो हर दिन आई अभी है, रानुमन के मीटिंग चलत भाई, ठंडी वाली कैसे व्यवस्था होई कुछ है? नाई भैया, लाग त नाई। लग जात है। जाना भाई बा भंगरू। बोला भैया झुल्लूर। अरे राजू, एक दिन सरवा के बूढ़ मिले। हाँ। कहाँ सारे गाँव के जितना रड़ुआ हैं, इन्ने सारे मारे हैं, पूरा गाँव के नहवाई दे। हाँ। और सरवा कहा ने, हाँ। कहाँ सारे जब इन्ने मरे, इन्ने सारे जब ले चला फूंके, वही सारन कुल गांडी फर्दी लगाई के तबई फूंके। नहीं सारन भूत प्रेत सारे कुल वही भटकी, इन्ने का आत्मा भटके। कौन रहा है? करी बहिनी घोड़ा धौड़ा। अरे सारे के राज ज्यादा बुजुर्ग बा, मारे सारे के एक हाथ मरबा, सार मर जाए। हाँ। फंस जाबा झूठे केसे में। हाँ। भाई हमार से अगर रणुआ फड़ुआ के सुने बा, बा ना जाना। हाँ। चला बा भगवान भरोसे, भगवान भजन करा, कीर्तन करा, का कहिन जाए। अब तब तक हाथ गाड़ी सब चलावत जा, अपन जनरेटर, कोई सोर बाला कुछ गर्मी आए। चला ठीक। चला, कौनो बात नहीं।